दहिजरक पुतऊ, रुक जाबा, तोहर हड्डी पसार लियब बा हम। ये दहिजरक पुतऊ नोट के बदले वोट लिया है, कपड़ा बाँट के वोट लिया है, दारू पियाए के। अरे रुका, बड़ा मर्द हो तो रुक जाओ ना, काहे भागा जात हो? जिज्जी, थोड़ा रफ्तार पकड़तिउ नाहीं, हमें तो दिना भर हमरे सबका चले के परी एकरे पीछे पीछे। रफ्तार पकड़ो, आजे इनका निक के मनई बनाए दीन जाए, जौने दुबारा ये नोट पर वोट ना माँगे आवे। खाली नोटिया और दरुइया नाई है, साड़ी ब्लाउज है भाई, वका देखती नाई हो, बढ़िया बनारसी साड़ी 500-600 रुपया का है, उहाव देख लिया चाही तुहें सबका, काहे हमरे जीव के पीछे परी हो? तोहरे सब वोटवक बदले जवन कहबो तवन दे डारब, दामे कौनो कमी नाई है। एक दाईं हमार बतिया सुनि तो लियो। उ कपड़ा, नोट या दारू पर वोट लिया दिए वाला जमाना बीत गए, बहुत पुरान होइ गए। वह चिरई उड़ गई। अब विकास पर वोट मिलत है। जे पढ़ा लिखा कैंडिडेट होई, समझदार होई, क्षेत्र के विकास के बारे में बात करी, तका वोट दीन जाई। तोहरे अस बहल्लन के जुग जमाना चला गए, जौन डरुआ धमका के रुपया के बदौलत वोट ले लियत रहे। तू रुका तो सही। हे बहिनी, अरे भवानी, अब हमरे बस का नाई है चलब फिरब। ये काम करब, तोहरे सब पकड़ के लइके आओ, हम यहीं बैठी थे। लेकिन एक बात ध्यान रखियो, बिना हमरे मार लेहे एका नास काटे का छोड़े भर ना तोहरे सब। हमरे मनई का दारू पियाए पियाए मारी चौपट कर दिहिस नास काटा। अरे राम। ठीक बा जीजी, तू बैठ जा यहीं है, अब हम रफ्तार पकड़ी थे, तू चिंता न करो। चल फिरा तू रुको, यह मेरे हर में उ हाथे नाई है, हम पुलिस के दौड़ क्वालिफाई केहे बाटेन। रुको अब्बे बताई थे इनका, ये भागे देखी थे कितना भाग पावत है। अरे केउ हुओ तो बचाइ लो भइया हम्मे। हे बाबू हे, अरे रुक जा दादा, रुक जाओ, नाहीं तो आज हमार जागत है बंटाधार होइ जाई भइया, रुको तो दई। जे बीचे में आइगा ना तेकर खोपड़ाई फोड़े चार टुकड़ा कइ दियब। तू रुको, तू दिया वोट के बदले नोट। हे पेलई बाबू, हे, अरे बचाइ ल्यो भइया, बचाइ ल्यो, नेता हुए यह क्षेत्र के हम, जब जिंदा रहब तो बहुत कामे आइब तोहरे सबके। रुक जाओ बाबू, कौनो तो हमरे ऊपर दया दृष्टि कइ दो भइया। या तो तू चुनाव लड़ब छोड़ देबो, या फिर नोट के बदले वोट मांगब छोड़ देबो। दहिजरक पुतऊ, तोहार ऊ हाल कइ के छोड़ब ना कि तू कहूँ मुँह देखावे लायक न बचबो आज के बाद। अरे देवी जी, अब होई गे, काहे मुँह मुँह पाथे डारत हो हमार? तोरे सब गलती होई गे, तोहरे गाँव घुस गएन हम। आज के बाद भूलो बिसरे तोहरे गाँव नाई हलब ददई, अब बख्श दियो हम्मे। ऐसा कैसे? पहले मतलब भरे खोई जाए दियो, जब ये 10-5 रोज तक दाग रहा एकर, जब तू समाज में निकरो वोट मांगे, तो जनता यह चीज के बारे में पूछे, और जाने कि दिन बैठक पुरवा में वोट मांगे गए रहो रुपये के बदले, तो तुहें कुत्ता बनाए छोड़ी ना सब। टंगरिया पकड़ के झर्रा बत्ती तो यही रोडवा कट जाए एकर पिछड़िया उछड़िया एकदम से। अरे बस, बस, रहा जो होई गयन के मतलब भरे। हे चल फिरा, रुक जा भाई, रुको, रुको ये। अरे भौजी, अब बख्श दियो दादा, जो कहूँ गलती से जीत गए है ना, तो पूरे क्षेत्रवा में बुलडोजर चलवा दे हैं, गौवा वौवा रसातल में पहुँचा दे हैं। हे भौजी, रह दो, रह दो, अब यक्को झापड़ मारियो ना का बताई देते, बस यही गनीमत है। तोहरे सब जतने हमें कुटवाए हो जानबूझ के ना, एकर हम भरपूर बदला लेबे का बताए देइत है। यह मेरे का जाए नाई दियब, जतना धन हम कमाने न पिछले 10 साल के सांसदी में कुल लगाए दियब। टूक टूक उड़ जाब, लेकिन ई बदला हम छोड़ब ना, एका बताए देइत है। अब वहीं अड्डवे पर हम नेताजी एका कुल न बोलो, नाहीं बहुत ज्यादा मुसीबत में बाझ जाबो। अब्बे कुल कपड़वा उतार के तुहें नंगा कइ के छोड़िहैं, अब ताजू नाहीं कुकुर न लुहाए दें पिछवा। यही से सही सलामत यहाँ से चला जाओ, यही भल मनसा हाथ है। मने 1000-2000 में आजकल गदहा कुकुर नाहीं खरीदे मिलते, और तू मनई के वोट खरीदे चले है रुपया, दारू, मुर्गा, कपड़ा के बदले। कौने जुग में जियत हो? अब जनता बहुत जागरूक हो चुकी है, साफ सुथरा मतदान का जुग हुआ है। सब पढ़ा लिखा, सब अपने घरे खात पियत है। केउ ई रुपया पैसा, कपड़ा लत्ता, मुर्गा, दारू के बदले नाई नेता वता चुनत, जान्यो। अरे तो एका शराफत से कह दे होती है सब, खदियर के हमर रपटाए के मारी नहीं रोडो अब गिराए गिराए, ये कौनो तरीका हुए? हाँ बताओ, चार पाँच दाई से हम सांसद बाटन, कौनो हल्का फुल्का मनई हुई हम? तू बहुत पुरान घाक हो, एका हम नीक के जानी थे नेताजी, वका कुल अपने मुँह से बयान करे जरूरत नाई बाय। अब भलमनसाहत यही में है कि बिना कुछ बोले चुपचाप हियाँ से निकल लियो। जतने तू अपने मुँह से कहबो, वतने तोहार बदनामी होई। वोट तो बहुत दूर के बात है, तोहरे लंग मुँह कइके केउ लघुशंका करे के न तैयार होई, अगर पूरे क्षेत्र में ई बात फैल गए तो। यही से चुप्पे दुम दबाए के निकल लियो शराफत से। ऐसे कैसे निकल लिया है? अबहीं रुका, हमार वाला अबहीं बाकी बा, हम पिछवा रह के रहन। अबहीं जाए न दिहो काका, नहीं ठीक न खाई, एका बताए देत है। अबहीं कुछ बाकी बा ददाई? नाहीं, नाहीं, हमरे बर्दाश्त करे क्षमता नाहीं है। अब छोड़ दो हमें देवी जी। यही तो कहत रहे पेलई काका कि तू भाग ठाड़ हो, काहे अपन देहिया कुचावे पे लपकियान हो? अब हाथ गोड़ टूट जाई तो तू चुनावो लड़े लायक ना रह जाबो। भागो जल्दी यहाँ से। सही कहत बाटे तोहरे सब। और जितने भी लोग इस वीडियो को देख रहे हैं, आप सभी से हाथ जोड़कर निवेदन है कि किसी के प्रभाव में, दबाव में, रुपया, पैसा, धन, दौलत, कपड़ा, दारू, मुर्गा, इन सब की लालच को छोड़कर साफ सुथरा मतदान करें, जिससे कि एक योग्य नेता आपके क्षेत्र को मिले, जो आपके क्षेत्र के सर्वांगीण विकास पर ध्यान दे सके। और हाँ भैया, एक बात का विशेष ध्यान रखें, जो भी व्यक्ति मतदान की आयु को पूरा कर चुके हैं, वो 100% अपने मताधिकार का प्रयोग करें और एक स्वच्छ व मजबूत लोकतंत्र का निर्माण करें। मतदाता सूची में अपना नाम शामिल करवाने के लिए किसी के भी दबाव प्रभाव में ना आए, ना किसी को कोई धन दें। मतदाता सूची में बड़ी ही आसानी से मात्र एक फोन कॉल पे आपका नाम दर्ज हो जाएगा। और आखिर में इस वीडियो को शेयर करके अधिक से अधिक लोगों तक पहुंचाकर उनको जागरूक करने में हमारा सहयोग करें।